बारे में। का भा? का कहत रहू? का इनके हम बारे का कहे भैया? कहत रहू कि काम करावत ही, करत ही। के का काम कराई थी? के का कहे रहे हम? हाँ? तो कहत रहू। हम केहू तो नहीं कह रहे हैं। के अब कहत रहू? करबे नहीं करती। के कहे तोका? आए हम सुने का देखे। बतावत रहू, जैसे बतावत रहू, का जान नहीं का हम? कौन दहिजरक नाती बताए, कहा तई हम जनबे नहीं, कैसे तू कह बतावत क्या तू हमका? तो कैसे तू कहत रहू, बताओ, कैसे कहत रहू? काहे हमसे लड़े आए, हाँ? काहे लड़त क्या तू हमसे? जब जानतू ना, काहे बरे हमसे लड़त क्या? काहे कस बुराई करत हो हमार? हम के का बुराई करे हैं? बिना बुराई करे, हाँ? आज नहीं के बुराई करे रहा हमसे, यार लड़त यहाँ बेफालतू का। यहाँ भारत यहाँ। अरे झाड़ू ना लगाई? हाँ? झाड़ू ना लगाई? झाड़ू लगवाई के? के लगाए से? तू तो लगवाऊ हो। के कहे से? बताओ के कहे से? आ केहू से कहे होबू तब तो कहे ना। हम तो केहू तो नहीं कहे हैं। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे पिया के झोंके से, इश्क पे। का होता है? गाना गावा जाता है और कोनो काम नहीं है तोका? ये काम है तो करते ही। गेहूं कब से कहा थे पिसावे तोका? गेहूं पिसावे का कहा? गेहूं पिसावे क्या, बर्तनों माजे क्या है, कब तू करबे कमवा? का रोज रोज तोरे हिसाबे काम चले का? तो केकर हिसाबे चले? आज हम अपने मन से करब। आज पहले बर्तन धो दे तो गेहूं पिसावे जाब। चलो ठीक है, चाहे जौन करो, लेकिन पहले गेहूं पिसाई ला। गेहूं? हाँ। ठीक, नहीं, आज अपने मन से, हम अपने मन से करब, तोरे हिसाबे हर दिन थोड़ी चलब, बतावत जा। तो जा तू अपने मन से कर, आज पहले बर्तन धो तो जाब, ठीक है? हाँ, ठीक है, जा धोए ले, लेकिन जल्दी करा तनी से। चला ठीक है, जाते धोए देते हैं। जा। चला, मुँह देखत रह ना। चला यार, बर्तनों धोए का, गेहूं रखे का है, का बताई। अरे यार, अरे राम। भगोला धोए का? भगोला भाई धो बन का। ये भाई, क्या बताई यार, शादी बियाह करे के बाद फंस जाए होता। हम तो केहू के ना कहत शादी बियाह कर ले। साला अगर गाँव के देखे ले तबो बुराई ये है, धोए परबे करे, धोइए और का करब। चलो यार, का बताई। ये है, अरे यार। चली तई खेत ओत देख ली। ई झुरइये काहे की आवत? अच्छा, एक की ना आवत, ई तो जाता है। चली माज के बगल कर दी, ना साला और केहू आइए। अरे, ये बहुत होशियार हैं, गाँव में इतना बड़ बड़ बतावत हैं, जैसे लागत कि इनका मेहरारू कुछ इनसे करवौती न हो, आ सबसे बेकार काम करत हैं। सोचा ये बर्तन धोवत हैं, हमरे कई तिल लखत है, आवत है तोका बताई थी। चला धो दी यार, क्या बताई। बर्तनवा धोए उठे कि नहीं? बस, बस, धोए उठे। का यार, झुरई तू कहाँ है? नहीं, धोए उठा है, बस थोड़े से बाकी है, बस। अरे, धो नहीं उठा, जाते खाना खाए के उहे ले जा टाठी। अच्छा, इतनी टाठी ले जात, हाँ? अरे यार, धोए रखे रहे मेरे, वो सोचे ले जाई। ई बतावा, हाँ। मान ला धोए के रखे रहे, हाँ। हाँ। तोहका इतनी टठिया पूरी लग जात है, बतावत है धोए के रखी रही। धोए के रखी रही, हमके घर में रख दी, का करें इनका, हम धोए के रखे रहन पूरा। अरे खाना खाए जात रहे इनके। पनिया में का करे डाल के ऐसे हिलावत रहे, हम देखे हैं, मस्त चमकत रहन बर्तनवा। इतना साफ धोए आ बर्तन की जान ल तोरे आगे मेहररुओ फेल यहाँ। एका हम नहीं धोवत ही यार, हम तो खाना खाए के जात है यार, तू फालतू कपड़े खराब करता है। अच्छा, ये बतावा, हाँ। हम हुआं से जब आवत रहे, हमका देखे, लखत रहा, देखे हम तोहका। लखत रहे, लेकिन तो ओकी जात रहे ना यार। हाँ, तू ही के देखे को जैसे कहतिया आ गए, हम जात वही कहतिया रहे। अरे यार, हम देख ना पाए तोहका। चला, वहीं गाँव में बढ़िया प्रचार करी, सबका बताई थे एकदम कि बढ़िया बर्तन धोवत रहन, और वो इतना साफ बर्तन धोया, देखा ता कैसे चमकता है। अरे यार, बताया ना यार, अब जान गई ना। नहीं यार, कैसे बताऊँ ना तू है, ये सब छुपावे वाली बात है, तू ही बताया जा। अरे यार, बताया ना, थोड़ से आवा धोआ ले, आवा बैठा। अच्छा, कहो तो है, मेरे को मारत उरत का जो तू बर्तन उर्तन धोवत है? पागल है, कबो हाथ तक ना लगा, सु बात लगे, कबो को फैटे से मारा था। अच्छा, मतलब फैटे से मारा तो बे हाथ ना लगा ना, यार। हाथ ना लगा, हाथ तो नहीं उठावत यार, गोड़न से मारत कबो कभार। बहुत बढ़िया इज्जत यार, गाँव कैसे बतावत रहा बढ़ के एकदम मतलब हमार मेहरारू एकदम गाय है, जौन कही तू वह करा था। बतावत तो गाय लातन से मारत है ना यार, लातो मार देत कबो कभार, सींग मरते रहत है। अरे यार, का बताई यार तोहका, हम जब देखा तब मरते यार, लेकिन बता दीने तो केहू बताया ना यार। नाही, केहू से ना बताउब, ई बतावा, तब तो बढ़िया चूल्हा बर्तन हर चीज पूरा कमवे घर करत होबे। तब भौजी के देखबे करी मोबाइल चलावत बढ़िया एकदम बैठी रहत हिन, जहाँ देखा वहीं टहरत रहत हिन। यार तू देखे एको दिन का जो उनका आता हमका? यार अबे तुरंते देखत है, कहत है एको दिन देखे का? अरे यार वो तो आज धोत है, लेकिन यार ई सब बात केहू बताया ना यार। झुरई यार, देखा समझा करा यार। भाई, हम सबसे बतावा जा। अरे नहीं यार, बताया ना यार। नहीं यार, ऐसी बातें हैं कि का सबसे बतावन लाए है, वह हाल ये है। बताया ना यार, तोका चला हम छोला वोला खिया दे बाजार में। नाही देखा भाई, छोला में काम ना चले, बढ़िया चार ठी अंडा और ओका का बोलते हैं, चार ठी ब्रेड। चला अच्छा, भांग खिया दे तोका। 2 रुपया के भांग तो सोता खवा चुप करा देबे, हमारा मुंह बंद करा देबे। ठीक है, कोनो मेहरारू से ना बताया, ठीक है? ठीक है भाई, करा बिल्कुल ना बताउबे। चलते दो चार ठी आदमी से बता दे बस। अरे यार पगले यार, का कहा मतलब, ना आदमी से बताया ना मेहरारू से बताया। अच्छा, तो ये बतावा, तू कहता कि उस मेहरारू और जिन बताया। अरे यार, तोहरे दिमाग का हमका लागत है। अब आए देखा, गड़बड़ बात करबे त गड़बड़ाई जे मामला। अच्छा नहीं यार, बहुत दिमाग है तोरे। चला बर्तन वर्तन रख ले, हम तई आवत ही। ठीक, ठीक। हाँ। चली यार, बर्तन रख ली हम। धो ली है यहीं पे, मार दी बस। चला यार, बर्तन वर्तन धो ली, बे लोहरा भे डाली हैं, क्या बताई। चला ठीक है, डेली कामे कराओ दे, चल इनका बड़की भौजी से झगड़ा करवाए के मारो खियावे, ये करबे करबे। कपड़ा उपड़ा तार ले तनी के, दूसर काम है करे के, चली करे। चली झगड़े लगवाए। अब भौजी का करती आई? कपड़ा तारत है भैया। ते हियाँ आवा। का? कहा थे ते मेरे को गिरा कचर दे तू तो। का है? अरे तोहरे बारे में, भैया के बारे में का कहत रहे? का कहत रही नी? कहत रही बड़की भौजी अपने, मतलब भैया से इतना काम करावत हैं, झाड़ू करावे, बर्तन करावे, कपड़ा धोआवे, अपनो बैठ के मोट के यहाँ बैठ के खात नहीं है, बस सब कुछ करक नहीं। उनके कमाई खाता है का हम? वह बतियत कहत भौजी, हम देखत लड़ाई झगड़ा ना लगवाती, मतलब हमार मेहररुआ, लेकिन जौन बात है वो सही बात है ना, ये बतावत है। ऐसिन कहत रही है? हाँ, बाकी हमका का लड़ाई झगड़ा लगवाए में है। अरे बहुत बढ़ गई है, कायदे से इनका गिरा कचर दे तो। चला ठीक है, चलते भाई उनसे पूछी थी। चला ठीक है, लेकिन हमार नाम वाम ना बताओ। नाही, तोहार नाम ना बताओ। हाँ ठीक है। हाँ, तोहार नाम। चला ठीक है, जा पूछा, मऊ जाते काम है तनी से। चला ठीक है। चलता है उनसे पूछी ले, जौन ऐसी ऐसी बतावत रही हैं, कहत रही हैं। का हो, का बोलत रहू हमरे बारे में? का भा? का कहत रहू? का कहे के हम का कहे भैया? कहत रहू कि काम करावत हिन, करत हिन। के काम कराई थी? के का कहे रहे हम? हाँ? तो कहत रहू। हम केहू तो नहीं कह रहे हैं। के कहत रहू? करबे नहीं करती। के कहे तो का? आए हम सुने का देखे। बतावत रहू, जैसे बतावत रहू का जान नहीं का हम। कौन दहिजरा के नाती बताए, कहा तई हम जानबे नहीं के, कैसे तू कह बतावत क्या तू हमका? तो कैसे तू कहत रहू, बताओ कैसे कहत रहू? काहे हमसे लड़े आए यार? काहे लड़त क्या तू हमसे? जब जान तू ना काहे बरे हमसे लड़त? काहे कस बुराई करत हूँ हमार? हम के का बुराई करे हैं? मैंने बुराई करे है? का जानी के बुराई करे रहा हमसे? यार लड़त यहाँ बेफालतू का। या भारत यहाँ। अरे झाड़ू ना लगाई? हाँ? झाड़ू ना लगाई? झाड़ू लगवाई के? के लगाए से? तू तो लगवाऊ हो। के कहे से? बताओ के कहे से? आ केहू से कहे होबू तब तो कहे ना। हम तो केहू तो नहीं कहे हैं। बिना कहे कैसे कहे ना? हम केहू से कहबे नहीं भई है। रोज रोज तोहार इहे नाटक होइ गया है, जब देखा तैसे कहत रहा। का भौजी मारो ना करू, मारू उरू मार और फाट है। ये नहीं करा है। का कहा था तू? कुछ नहीं कहा थी, मारू फूट फाट तो ना आहे, बराबर फूट फाट आहे ना। का कहा था मुँह सुना? कुछ ना कहा थी, काहे झगड़वा कर दिए हैं। तो भाई का कहा था, मारे और काहे नहीं? हम कहे मारपीट काहे करती हो, पूछा तो। मतलब तोहरे सारी करामात गया। हमार का करामात गया? तू ही करे हो सब। हम कुछ करते ना है। कहो तो कहो उतने कैसे बता दी ना कि के कहे से? हम कहा थी काहे मारपीट कर दिया है? तो करना, ऐसा ना कहीं, करना। अरे काहे मारत क्या? का करे हो तू बतावा? हाँ, नहीं बताए ना, नहीं कहे ना। ये नहीं बताए, का बताए, का बताए, बताओ, क्या तमाशा लगाए भौजी? तू भौजी और या तमाशा लगाए बैठी है। तो का दुई प्राणी मगर मार का बहुत अच्छा लागत है। हमें देवरान जेठान झगड़ा लगवाया। का करे भौजी बताओ दे, चला जो पैसा वैसा लेत हो ले लू, एका खत्म करा जाए, हटावा बतावा ना। ऐसी बड़ी बात रहत त मने कहे ना का? अरे जा। देवरान जेठान झगड़ा लगवावत रहे तू एक जा दे, जो पैसा वैसा ले चल, तुमको बाद में पैसा दे दे। हमका पैसा ना चाहे। जा, तुमको लेट होता है। कहाँ लेट होता है? ऐसे पकड़े मरबू का? नहीं मारब ना, चला तू घरे तब तोका बताई थी हम। हाँ, हियाँ ना मारू, हियाँ बहुत इज्जत है भौजी के सामने। हम जानते ही ना, चला तू घरे। बहुत इज्जत है कि देवर जेठान झगड़ा लगवाई के। रोज तो मरते रहा तू, आज तो कम से कम छोड़ दे। चुगलखोर है, घरे, घरे। हाँ, घरे चलते ही। हाँ, चला घरे। भौजी ने बचाओ। ठीक है, दीदी, हम ना जानत रहे, ऐसे नहीं का, ये नहीं कहेन है तोका, ये नहीं कह रहे ना? हाँ, नहीं कहेन है। चला ठीक है, ऐसे तू बोला जिन करा बगैर जाने समझे। हम जानती ना रे के कहे से। चला ठीक है, मारू पीटू जिन। नहीं, इनका तो आज हम देखब रात में, नहीं, बताओ। मारू ओरू जिन। चला ठीक है, ना मारब, तू कहत ये ना मारब, आज छोड़ दे। हाँ, हम तू बहिन बहिन है, बहिन बहिन रहब। हाँ, चला ठीक है। देवराना जेठान। तो ठीक है, चल गया है, खाना खाना दे दी जा, दे दे, जा, हाँ। जा।